लावा जल्दी जल्दी मेकअप वेकअप कइ ली, आज बजारे जाए के बा हमें। अरे बहिनी, ए बहिनी, देख तो, सुंदर लागत है हम? देखो बहिनी, चेहरवा हमार चमकत बा कि नाय? नाहीं तो और क्रीमिया लगाई ले। अरे दीदी, एकदम मस्त लागत है। अब रहे दिया क्रीम पाउडर लगावे का। नाहीं ज्यादा क्रीम पाउडर पोत लेबू तो बांदर जस मुँह होई जाए। हाँ? देखतिन है ये साइड केतनी गर्मी होत बा। एहमा जेतना मेकअप वेकअप कम करे, ओतना ही बढ़िया बा। हाँ बहिनी, ई बतिया तो सही कहत है रे। अच्छा ठीक बा, अब रहे दे, अब ना करब मेकअप। आ बहिनी, तहूँ तैयार होइ जा जानिस, आज बजरिया चले के बा। और बाजार में चल के चाट, चाउमीन और फुल्की खावा जाए मजे से। अच्छा दीदी, अब अपन ई मेकअप वेकअप का सामान भर के रख दिया और चला जल्दी चला जा बजरिया। हाँ, हाँ बहिनी, सही कहत है। मेकअप वेकअप के सामान हम रख दिए थे भर के सिंगार दनिया में। अरे दीदी, बहुत मेकअप का सामान तू खरीद ले है यहाँ फुरे। अरे बहिनी, मेकअपवा के सामानवा ना ज्यादा बा, ई सिंगार दनिये छोटी बा। सिंगार दनी छोटी है दैया दैया, सिंगार दनी छोटी है दैया दैया। या देखा, मटका हियाँ बैठ के क्रीम पाउडर पोतती है। जब देखा तब्बे वह बक्सा लइके बैठी रहे उ मटकी। दिन भर में 24 दाईं मेकअपवा ही करत हिन ये मटका। यह बतावत है भैया, हमार आधी कमाई तो ई मेहरारू के लाली लिपस्टिक और क्रीम पाउडर में खतम होइ जात है। आधी कमाई चाउर पिसान नून तेल में चली जात है। कवाना बचत नाय भाई हमरे लगे कि जाई बैंक वैंक में अपने जमा कइ देई खाता वाता में। अब उहै हाल बा भैया कि जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। अरे चुलबुला के बप्पा आइ गया? नाही, हम ना आए है, हमार भूत आए बा मटकौ। अरे जीजा, तू हरदम मजाक ही करत रहत है। अरे मटकी, खाना वाना कुछ बनाए है कि खाली यह सुबेरवा से मेकअप ही करत है? इतना जोर घामे में अकेला वही खेते में फरुहा भांजत रहन, यह ना कहिस मेहरारू कि लावा जाई एक लोटा पानी पहुँचाई दे। बस अपना थरिया भर भर खाए के घरे में बैठी रहे हाथी अस। ये लखा हमें हाथी वाथी ना बनाया जाने, नाही तब एक लात धई दिए भई जाबा पचनी। बहिरे। अरे चुलबुला के माई, हम कुछु कहत ना है रे तहिका। अरे बड़ी तेज भूख लागी बा रे, खेते में से काम करके आवत है। लाओ, लाओ खाना वाना जौन बना हुए लाओ खाई। हाँ, जवन कहे के हुए इसे आराम से ना कह पाऊ क्या? बैठा, परस के लेके आवत है खाना। हाँ, हाँ, दौड़, दौड़, जल्दी से ले आ रे खनवा, बहुत तेज भूख लागी बा, सबेरे से कुछ खाए ना है। दौड़ लेके आ परस के खनवा। अरे जीजा बैठा, अब का खड़े खड़े खनवा खाबा? हाँ, बैठत है हो सढ़वाइन, बैठत है। ओहो सढ़वाइन, ई मोटकी कहूँ जवैया बा का? इतना मेकअप वेकअप करत बा। अरे जीजा, आज हमरे सब बजारे जावा दे, बजारे। बहुत दिन होइ गया बजारे नाहीं गएन हमरे सब ना, तो वह दीदी आज प्लान बनाए हैं बजार जाए के। बजारे में जाए के आज चाट वाट खावा जाए हमरे सब। अच्छा, तो बजार जाए के तैयारी हुअत बा? जाए दुइनो जनी हुआँ बजारे में चाट खा, और हम हियाँ मरी घाम में काम करी। अब भैया आज जान लिया 1000-2000 हमार गए, गए खतम भए। लिया खनवा खा। हाँ, ला, ला रे चुलबुला के माई, ला खनवा। अरे का बनाए है रे चुलबुला के माई आज? देखात नाई ना तुहे, अँखिया फूट गए बा का? दाल भात तो बनाए है। फिर से दाल भात बनाए दिस रे। मोटकनो यह दाल भात खवाए खवाए हमार हड्डी गलाए देती है। जब देखा तब्बे यह दाल भात, यह दाल भात बनाए के रख दे मटकी। बड़कउआ पाई गए है ना। दाल भात बनाए में सबसे आसान बा, 2 मिनट लागत है, दुइ सीटी में भात होइ जाए और तीन सीटी में दाल होइ जात है। और का बनाई तो, और का बनाई? मटका रोटी वोटी ना बनाए पायू? रोटी बनाई लिए रहा, थोड़ी सब्जी बनाई देती सूखी। रोटिया का तोहरे मुँह का बनाई देई? परसों से आटा खतम बा, कई दाईं कहन कि जाए गोहूँ पिसाए लावा, लेकिन अबहीं तक गोहूँ पिसाए के नाहीं लाई। गोहूँ हम बनाए के बीन के कहिया से रखे हई। ऊपर से गुर्रात है, कहत है रोटी नाहीं बनाई काहे? रोटिया का तोहरे मुँह का बनाई देई? अरे अटवा खतम होइगा रे चुलबुला के माई। अबहीं कहाँ केतना दिन भवा, पिसा के तो लाए रहेन अटवा। नाही, खतम नाही भवा, हम खाए लिहन कुल तोहार अटवा। अरे खाए तो होबे करबू मटकव। यह बतावत हई भैया, अबहीं एक्का हफ्ता भवा नाय, एक बोरिया गोहूँ पिसा के लइके आए रहन। हफ्ता भरे में भाई हमरी जान दुइयो तीन बार रोटी ना बनी हुई। और एक बोरिया का आटा बतावा कैसे खतम होइगा? इन्हन दुइनो बहिनिये भाई महा आही है, महा आही। अकेले अकेले वही किचन में भाई दुइनो बहिनिये, जब मन कहत पूड़ी, जब मन कहत पराठा बनाए बनाए वहीं खाए लिया थिन। बाहिरे भाई पता नाहीं चलि पावत हमरे सबका। अरे पुड़िये खाए खाए तब्बइ मोटाती बाई मोटकी। का कहे, का? अरे का कहत है मोटकऊ, पहिले ना बतावे के रहा तुमका कि आटा खतम होइ गा बा। चला जल्दी से गोहूँ निखार लइ जाई, पहिले हम पिसाई लेके आए गोहूँ। दाल भात हम ना खाए पाउब। आटा पिसाई लेके आवत है, पूड़ी छान, वो कोहड़ा लेके आई, ओके सब्जी बनाओ। हाँ तो जा जल्दी से पिसा के लेके आवा। का बताई भैया, बहुत परेशानी बा। दुइ चक्की गयन भाई, ऊ भीरी, ऊ भीरी कि का बताई भैया। आटा पिसावे के ताईं नंबर लगावे के परत बा भैया। चली भाई देखी ओनही राम सजीवन के चक्की पे, वहीं पिसाई ले यार। अरे बनवारी बेटवा, कहाँ बहिरियान हा हो बरिया बिस्तरा लइके? सारे जात है तोहरे नानी खिया, चलबा? अरे बेटवा, हमार नानी तो कहियइ न मरि गइन। अरे बनवारी भैया, ई बरियवा में का लाद वाद के लइ जात हा हो? अरे सारे जात है आटा पिसावे। आटा पिसावे? अरे बेटवा, आटा के पिसावत है? अरे मतलब गोहूँ पिसावे जात है सारे, आटा खतम होइ गा बा हमरे घरे। अब बिना रोटी खाना वाना मजा ना आवत, जनबे करत छेदी काका, रोटिये से देहिया बनत है। हाँ, उ तो सही ना है बेटवा, लेकिन ई आटा वाटा काहे पिसावे जात है हो? तब का बिना आटा के सारे रोटी बन जाए? अरे बेटवा, तुहे कुछ पता नाहीं चला हो, कोटवा पर फ्री मिलत बा आटा, 20-20 किलो एक मनई के मिलत बा। अरे फुरै हो छेदी काका, फ्री में आटा मिलत बा? हम तो खाली वही गोहूँ पाए रहेन, वो चना पाए रहेन। हाँ, हाँ, उ तो मिले रहा, लेकिन फिन से मिलत बा। अब की आटा मिलत बा, चाउर मिलत बा। मोदी जी बंटवावत हैं। फुरै हो छेदी काका, मोदी जी आटा चाउर फ्री में बंटवावत हैं? हाँ, हाँ, बनवारी बेटवा, देर न करा जाने, आ जाए कोटवा पर से आपन हिस्सवा ले आवा, आटवा चौरवा। नाहीं तो कोटेदरवा के सारे कौनो भरोसा नाहीं ना, तोहरा हिस्सा खाए लेइहें। अरे ऐसे कैसे खाए ले सार कोटेदरवा हमार हिस्सा? बिना हमरे अंगूठा लगाए कुछ कही ना सकत सारू। अरे बनवारी भैया, देर ना करा, जाए कोटवा पर से लइके आवा, बटत बा अबहीं। नाहीं तो सारे कोटेदरवा बहुत दिमागी हुअत है, मशीनी में हर बाहर कई के और तोहर खाता में कह रही है कि मिला बा इनका फलाने का। अरे यार, हम तो गोहूँ लइके जात रहेन चक्की पे राम सजीवन के। अब का करी? अच्छा, अच्छा छेदी काका, हमारे यहाँ गोहुआ देखे रहा हो, हम जात हई अब 10 मिनट में लइके चला आवत हई चौरा पिसनवा। तब तक हमारे यहाँ गोहुआ देखे रहा हो छेदी काका, जाने सुखे भैया। अरे बेटवा, हमरे सब तो जात हई एक ठी जरूरी काम से हो, का बताई। अरे छेदी काका, थोड़ी देर देखे रहा हो, अब हम आइ गए 10 मिनट में, 10 ना 5 मिनट में आई जाब हम। अच्छा ठीक बा, जा, लेकिन जल्दी से आया, नाहीं तो हमरे सब चला जाब। हाँ, हाँ, छेदी काका, देखे रहा रे, 5 मिनट बब्बे हम लौट आवत हई। अरे पंडवैया, ठीक से तौली सारे, एक्कौ दाना ज्यादा ना जाए के चाही। जय राम कोटेदार। जय राम, जय राम। और हो बनवारी, कैस फिर से चला आया हो तू? तू तो वहीं लई गा रहा है यही महीना वाला रसनवा। अरे हाँ, वो रसनवा तो लइन गा हई हम। जब लई गा हा रसनवा तो अब का लिए आया हा, कटहर? अरे कटहर लिए ना आया है, जौन मोदी जी फ्री वाला फिर से बांटत है, चाउर और पिसान, उहे पिसान और चाउर लिए आए है हम। लावा हो कोटेदार, अंगूठवा लगाई दे और दे दिया हमें पिसना और चौरा। अरे कवन चाउर और पिसान बांटत है मोदी जी? के कहत रहा तुमसे? अरे हमसे छेदी काका और सुखवा तो यह बताइन कि फ्री में मोदी जी पिसान और चाउर बांटत है 20-20 किलो। अरे दिमाग ना खराब करा, भाग जा हियाँ से, नाहीं सारे पिसान ना तुमका अब्बे लाठी दियब। अरे कैसे ना देबा तू हमार अटवा और चौरा? जब मोदी जी नई स्कीम निकाले हैं, फ्री में बांटत हैं, तो तू काहे देबा ना, ई बतावा। अरे सारे कौनो स्कीम फिस्कीम ना निकारे हैं मोदी जी। सुखवा उखवा खाली तोहार मजाक उड़ाए हैं बस। अरे राम हो, फुरा हो कोटेदार, सही कहत हा। हाँ बनवारी यार, कौनो स्कीम फिस्कीम ना आए बा ऐसे। अरे तब काहे सारे हमें चूतिया बनाए दिए सुखवा छेदिया? अरे चली देखी भैया, ना सारे हमार गोहुआ बेचे उसके दारू पी लिए। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर दारू नहीं छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। अरे छेदी काका, तब मजा आइ गए। बनवरिया के सारे के एक बोरिया गोहूँ बेच के दारू पियम, बहुत मजा आइ गए आज। हाँ बे सुखवा, एक बोरिया गेहूं पूरा 780 रुपया में बिकाला। अरे इंग्लिश मिली बा, इंग्लिश। यही से कहित सुखे बेटवा, हमरे साथे जब तक रहबा, पिए के कमी ना होई। जाने, पिए के जुगाड़ कौनो न कौनी खान होई जाए। हाँ हो छेदी काका, हम तो हइये हई, अब जिंदगी भर तोहार चेले बन के रहब। अरे और का रखै बा बे जिंदगी में सुखवा? हमार तो यह कहना बा कि जब तक रहै जीव, तब तक दारू पीव। अरे हिया देखा एन्हन का सारन का, एन्हन तो हमार गोहुआ बेच के दारू पी लिहिन। ओ तोरी ऐसी के तैसी। अरे सारे तोहन हमार गोहुआ काहे बेची डारे? अरे हमार मेहररुआ आटा पिसावे के ताई पठाए रही। अरे अटवा न लई जाब तो बहुत मारे हमाय। अरे जा बनवारी बेटवा, तुहूँ मेहरारू से डेरात हया। लिया, तुहूँ मारा दुई घूंट, अब्बे तोहार सब डर फर गायब होइ जाए। अरे जब तक जिया शेर बन के जिया हमरी खान। अरे भैया, मूड बन गया रहा हो पिए का, त नहीं छेदी काका कहन कि चला गोहुआ बेच के और इंग्लिश मंगा के पी लिया जाए। अरे सारे हमार गोहुआ बेच के इंग्लिश पी लिया रे तोन्हन। अरे मोरी माई हो, अब का होए हमार? हमार मेहररुआ तो हमार भद्दरा उतार देबै।